नेउता। कहाँ नेउता बा? तोहे ना पता बा? ना, हमें ना पता बा। अंबानी खिया से आए बा। लगते हो दीदी, तो इतनी दूर जाबो, अंबानी खिया नेउता? बहिनी, केतनी दूर बा? अरे बम्बई में है, हुआँ नेउता जाबो। वाह, अंबानी मनही एक जने है। का कौन अंबानी? अरे एक जने के नाव बा अंबानी। अरे तो नेउता मिला बा, जा, मैं ना मिला। अरे जैसे आए हो तो दुनो जनी चला, चला, चला जा। हम ना जाबो। तो घर अकेले रहबो? हाँ, आ जाबे कल 10-11 बजे। अब ना आ पाई तो? ना, चली आई। हाँ? चली आई। सवारी वारी मिले ना, या तो अंबानी कह दिया, अब लइहे छोड़ जाइए अंबानी से। का बा? का बा? नाती भवा, वही बरही बा। वही बरही बा। सोचे थे चली जाई, इतना बेचारा बलाए है। सब्जी उब्जी लाके धई दिया, हाँ, बनायो खायो, एक दो दिन लागे। रहबो? अरे कि जहाँ 2-4 दिन रुआ के लिए तो रुक जाए। हाँ, वो का, अपने रिश्तेदारी में 2-4 दिन रुकबे ना करते। अरे इज्जत होए हुआ ना। का हुआ? बढ़िया बढ़िया खाए के मिले। अपने रिश्तेदारी में नहीं इज्जत। अरे रिश्तेदारी में जात है, इका कइ लिया, ओका कइ लिया, बनाओ तो खाए के पाओ, नहीं तो ना। अब हुआ बा बढ़िया आराम से बैठी रहबू, आवा करे तोहरे लगे खाना पीना। ला के कटहर उटहर धइ दिया, कटहर धइ दिया बा। कटहर? ना, कौनो सब्जी ना अच्छी लागत। जौन सब्जी बताओ, ओका लाके धइ दी 2-4 दिन की तो। नहीं, नहीं समझ में आवे। चला ठीक बा, तुम्हरे जौन समझ में आए, ले आई बा। ठीक बा, हाँ।